ना कहा, चुप। ना कहा, अरे ना कहा, अरे। हाँ, इतना? चली तैयार नहैली है, चुल्हियो ना बनाए भइली, एक एक बटोली ओटोली ना, बाऊ गए हउवन खेते, देखा कब आवे न। एक जने हमरे हउवन केतनो सस सवाला तबो ना मनते, तबो उ रहियन इनसे एक के बात कहा, आरा के ओठ लाली चाही, बलिया के बाली, ए हमारे रजऊ। आरा के ओठ लाली चाही, बलिया के बाली, ए हमारे रजऊ। तोहसे कहे घरवाली, ए हमारे रजऊ। वाह हमार रानी, वाह। हम निक लगत ही? अरे एकदम कहत है कि कौआ केतना जौन हउए क्रीम पाउडर पोत ले करिए रही। इतना अच्छे से तैयार तबो तू कभी भी अच्छा ना कहता हमें। पता न कहाँ जौन हउ माई बाप जौन हउ देख कह देहेन। तब तू नहकार देवे के चाहत रहा है ने। का नहकार देई? देखे रहा होत त हम नहकारे दे होत। हम देखे ना आगे रहे ने। तब तो कहला हमें लड़की पसंद हउए त हमहू कहली ठीक हउ, तब तुहें बतावे के चाहिए ना कि न बियाह करब। हम ना पसंद कहे रहे। उ तो माई बाप को पसंद रहेन। का बाऊ रखियन, का बाऊ पसंद कई के डियाल हने? दोंगा तेंगा आई गए, सही से हमेशा बेइज्जती खाली कहल करे ने। बेइज्जती का है? यह जौन है, यहाँ खाना बनत जहाँ, वहाँ चूल्ही लगे जौन है, अरे करखियो यही पोत लेते, औरो जौन है, एकदम हैंडसम लगते, काला, काली, काली माई। इतना बेकार ना है जल्ला, हमार हमेशा बेइज्जती कहल कराला, का बुरा है? जैसे जैसे हम है वैसे तोहू है सावर के। सांवर के। हमारा एकदम दिमाग हमार खराब है, ई शादी जौन कराए देहन माई बाप हमार। तो अपने माई बाप से कहा, हम का कहली, हमें बार बार कहाला। हैं? अपने माई बाप से कहा। अच्छा, अपने माई बाप से हम कही। और कौनो काम ना है, बस यही जौन है, यहीं बैठ के हर हर। अब खाना वाना बनाए बेल, काली बर्तन वर्तन माजब, त ई काली तनकी तैयार हो जाई, नहा के अइली, हम कहे अइबा तब देखबा का बा, अच्छी लगत हिया। अच्छी ना, एकदम जैसे छछुन्नर लागत है। बार बार एक रतुआ करे ने, छछुन्नर लगत ही, नगद ना लगत है अब। तब का ना, एकदम हमार दिल तोके देख के पिघलत ना है, औरो देख के दिमाग खराब हो जात हमार। रतिया में काहे तब रहा लगा, तब तो ना सोचता। हम कहाँ रही थे? नहीं, दूसर केहू रहा ला घरा। उ तो आए के जौन हो रही, रहबे करब घरा था, तो कहाँ जाब, बहरे जाब का करता हूँ सुते? बतियावत है, बहुत बोलत है। सही बोलत है, बहुत ना बोलत ही जाने। बहुत कल उठे नहीं थे। चला हटा, जा, कहाँ जात है? हम खाना खाए ला। खाना का खाए ली? हमरे हाथे खाए ला। अरे हमहू करिए हो जब तोरे हाथे खाते। इतना बेकार ही, बार बार एक चीज कहा है ना, हमेशा माई बाप इनका करौलन, तेकर मतलब हम गलत हो नहीं बात हुआ। बियाह शादी वाला इनका जीवन साथी है तो उल्टा सीधा हमें बार बार बोलल करे ना हमेशा। चल जाओ हमेशा के लिए, हम करिए करिए ना। का बोल पतोहिया? बाऊ। का बरा? हम कहा दो त कौआ है, केतना नाई भी करिया रह जो बाऊ, हम गान लाले। ई सालवा जब देखा तब रोआवत रहत है। कहीं से कि तनी प्यार से चार बात बोला कर रे। बाऊ पहले ठीक रहने, अब पता न काहे हम तनी तैयार पहले कहा दो करिया लगल। बाऊ काहे तू अपने घरे में भी आके ले गइला? चुप रह, चुप रह। चुप रह ए भाई, ने अब का कही, हम तो सारे से एकदम परेशान हो गए। सुन, सुन। बाऊ इतना करिया है हम। नहीं, सुना पहले, चुप रहा। एक तो कुछ सुनावत है हम। हाँ। रोआ जनी पतोह रानी मुड़ावा पिराए लागी, कपरा पिराए लागी, ओके हम सार के मनाई बरे पतोहिया। अरे बाप। चुप रह, चुप रह। ए बाबू, उनके समझावा, काहे ऐसन करत हन? अरे हम ओके समझाए, तू टेंशन जिन ला। और तय का करिया है तो का बताए, इतना निक, इतना सुग्घर के तोर चेहरा फेस कटिंग है। निक लगी ना? हाँ, तो एकदम निक लगत है। बाकी टेंशन जिन ला करके था के। अरे वो साल ने कही हम तो है ना। का बाऊ? मतलब ध्यान देब, कैसे ना हो? बाऊ, तू बाप समान है, मैं इतना माना ला। ए बाऊ, हम चलती ना, जल्दी से खाना निकाल दे, तू आ खा ला ने। हाँ, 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 चला। चला, ठीक बा। जा, जा। ठीक बाबू, ठीक। हाँ। बतावा सार, करियाई कहत हन। हाँ? अरे लिया के हेर के दइ दे अइसन, न मिलबो न करत अइसन। हमार इतनी सुग्घर का पतोह हो, बतावा करियाई कहत हन के। हाँ? अरे राम। करझौसा नहीं थे। थोबड़ा एक मुँह लइके जौन हउए, चोंगा एस मुँह बा, चोंगहैठी का जनी के हाँक एकदम। पता न कहाँ करिया झरिया एकदम जौन हउ, नसीब में हमरे आइ, का बताई जौन हउ करिया के, ऐसे कब पिंड छूटे, ऐसे अच्छा तू भौजी हमार रही। यहाँ आइके बैठा है? कैसन ओके तै हमेशा रोवावत रहत है? रोवाई ने, करे त है। तो कवन खराबी बा ओकरे में हम करे थे? बताओ। अरे करे है एकदम करिया जैसे अलकतरा, देख के हमार दिमाग खराब हो गया। का शीशा के नहीं चमकत है? तनी आपन थोबड़वा देखा जाए शीशा में। वो अलकतरा बा, ये हमार लाइट दूध से धोआवा है ने। तब एकर मतलब तू जान करे है। जान के ना करे है। बताऊ बिलिक बिलिक बेचारी रोवा ताटे वहाँ बैठ के। रोवे देते काहे ने? तो का चाहत रे भैया कि हमरे घरे में खाली किचाइन होय? तोहरा सबके दोनों जने के मारी सार सही से हम खाए पी नहीं पावत है। हैं? अब अरे, ऊपरा कपड़वा बैठ जा भैया हमरे। अब हैं? अब पैसा कहाँ बा रे? ना, ना, पैसा ना, जा, हट जा, हट जा, हट जा, ऐसा ही दिमाग खराब है सारी माई बाई बाई। पैसवा का होए? वह जी, जइहे चाटे चौराहा पे। अरे सार हड्डी भा है यार। यही ओला पोला खाए के पोला हो गया है एकदम तू। कितना समझा। शांत रहते एकदम। ए बच्ची। हाँ। देख, झगड़ा पगड़ा से जिन करा करते। जाने? झगड़ा जिन करे के भैया, देख, वो केहू के बिटिया हुआ, काहे के इतना सताव करी जाए केहू के? ऐसा ना हो ना, हमें ना पसंद हो। तोरा भौजी के। अरे! अरे! मेहरारू ना तो लियावा जाता भैया। अब एक मेहरारुआ के अब गरियावत रही। गरियावत रही। अब हाँ। अरे एकदम बेकार कइ देहन यार। देख भैया, हम इतना यही कहब कि सही से ओकर मान जान कर, हैं? मान जान कर और सही से रहो घरे में, रहाई दे सबके, रहाई दे, नहीं तो सोच ले हमसे बुरा केहू ना, हम जात है बस समझाई देते हैं जाइए। अगर आप झगड़ा मार भत भैया, हमसे बुरा केहू ना, बताई देते। ये समझा रहा भैया के, समझा सब, समझाए के। समझा ना, हम ना रखब ओके। रखबा कैसे? अब अरे एकदम कहत है कि फोन आई है। हाँ। हेलो। हेलो। का हो जान? अरे का हो? कहाँ बाड़ा हो? करेजा। अरे बाई है यहीं निमिया के तरह घरा। अरे देखा ई जेठ के दुपहरिया में ना, देखा मन लगत वगत ना बाटे, आ जाता तनी मन लग जाते। हमरो मन ना लगत बाटे। सही में? हाँ। तब आवा, तब दुपहरिया में तनी चानी काटा जाए। चला त। अरे ई करिए का बताई, एकदम दिमाग खराब कर दिए हो। आवत है। जल्दी, जल्दी आवा। चुप सारे। आवा, आवा, आवा। आई गिला का हो? ओहो, आई गिला का? हाँ, आई गए। अरे, देखा बाऊ गयल हुआ समझावन का करन, सेम ओम तोड़े के परी, सेमिया तोड़ ली अपने ठीक करी, सब्जिया में बनावे ना, जैसे बड़ा छोट छोट दाना हो ना परल, कैसन भइल है, अगर दनवा पड़ गल होत ने, तब वो एकदम चिंता लगल। पतोहिया? हाँ बाऊ। चोखा बनइबे का? हाँ बाऊ, सोचली चोखा, नगद खाना बना, तबो इज्जत ना करतन, जौन नहीं, ओका सार हम बहुत डांटे हैं। समझौला बाऊ? अरे बहुत डांटे, हम कहे आज के बाद हमरे पतोह कुछ कहा तो तोहार खैर ना, तोहार घर में से बाहर निकाल देबा। तोही बार बार कहाला ने, अरे पोती पोता ना होत न, ऐसे झिनझिनावे न, हमें नीचे सुते न, अपने खटिया सुते न। ना, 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 तो टेंशन जिन पतोहिया, ओके हम कहे के बताऊ हो, केहू के बहिन बिटिया हो, हाँ। काहे को के इतना जलील करते? अब हाँ, तोरे के अगर केहू करे तो अच्छा लागे? देखा बाऊ, बाप है, उ बेटवा है, समझाइबा तो समझ यार, हम कहब तो हमें मारे उठ जाने जाना। ना, नहीं, हम ओके समझाए दे, हम कहे अगर आज के बाद कबहु सुने को के कल्ली कलूटी कहा या गरियाया मारत, भैया हमसे खराब केहू होए ना। उ तो किस्मत बाऊ, केहू के अच्छी मिल जाती, केहू के खराब मिले नी, ठीक बा। ए बाऊ, सोचा थी ने बैठाई सेमी के चोखा बनाए दे, कि अथवा का बोल जाला कि सब्जी रोटी बनाए दे। ना, नहीं, हम तो कहत रहे कि सेमिया चोखवा बनाए दे। सेमी के चोखा बनाए दे ने? सेमी चोखा रोटी। अरे हाँ। मोटकी हूँ। हाँ। अगिया जो सेक के बनाई जाते रोटिया ना। परथनिया कहत है सेके के लिट्टी। हाँ। लेकिन बाऊ तोसे कुचाए जाई ने। अरे ये ते, ओ भाई, दतवा जौन लगवा है, कब काम आए सार? सही है, दतवा, दतवा, हाँ बाऊ, तोर मजबूत है। ए बाऊ, उ हमें माने लगिहैं न, हमसे प्यार करे लगिहैं न, हमें मनिहैं न। मनिहैं न, जइहैं कहाँ सार? हैं? सही। कहाँ जइहैं हो? हाँ। अबा! हाँ? अबा! के? अबा! हमार? अबा! दूसरे के मेहरारू से? अबा! बाऊ केहू से मिला था, हमार जिंदगी बर्बाद हो गई। क्या मिला था? चुप रहो। तोर बेटवा बतावा था। अरे सरकार आग लगावे, चला जा, हट यहाँ से रे। जा। अबा! अबा! ए बाऊ, तबे तो हमें मनता ना रहले, वो गोजी ला। नहीं, झूठे कहा तो जा भैया घरे जा। अबा! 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 अरे, पागल ना है, गूंगा तेकर मतलब का? ए, हमार कसम खो। अबा! अरे बा, ना, सही कहा था। अबा! अगर आज गलत कइले होए ना, आज तक हमार अच्छा रूप देखले, आज ना काली के रूप देख ले, करिए, करिए, कहा ने ना, देखे फिर तमाशा बाबू। मार सारे। हाँ, चला। मार, चल, चल, चल भैया। चल, मार, चल। अरे। मार, अगर सारी एकदम मार। आ! आ! अरे यार, दुपहरिया बहुत नीक बाटे ना। बड़ा मस्त हवा लागत बा। हाँ, बुलैले रहली तोहके कब्बे, तू अइबे ना कइला। हम वहीं अगोरत अगोरत बैठे बैठे हमरे नींद आवत रहा, हमके खड़ी होइके तनी देख लेई। तब देखे लगली है। अच्छा, ई बतावा। हाँ? तोहार करियई कैसे बा? अरे, करियई के नाम जिन ले। हाँ? एकदम मूड खराब होइ जात है नाम लेते ओकर। अब बियाह तो ओसे करेला कहत रहली, हमसे कहला, हमसे कहला, त तू मनबे ना कइला, कहला कि बाऊ करावत हन, त जा बाऊ संगे। ई बतावा, वही के साथे सब कुछ करत हन ना? हाँ? नाही, खाली रहित है। रहाला? हाँ। नाम बिदा ना? हाँ। चला, बहुत बढ़िया। काम का ना है, खाली नाम के है। हाँ, नाम के रहा, ठीक है। हाँ। और ई बतावा कि हमके काला वाला दियावा के दिएबा? का? अरे, कनवा में के। अरे ले, कनवा में तोहे ना दिया। चला, जब कनवा में दिया चले है ना। ओके ना दिया, लेकिन तोहके दिया है। हाँ, तब जब दियावे चलिया ना, तब हमें चटाऊ दिया होई जे। का? अरे, चटवा और का? अच्छा। हाँ, हमार न बहुत दिन से मन करत है, हम अपने आदमिया कहत हम सुनते ही ना बाटे। अरे। हम कहे तोहसे ले लेबे। अरे, हम पूरा एकदम चौचक चटाई देब जी की। हाँ? हाँ, एकदम मन भर के। हाँ, आ तू चाहते ही बाटे ना। हाँ। जब खा लेबे एकदम पेट भर जाई ना, हाँ। ओकरे बाद तब आवल जाए। हाँ। ठीक है ना? लेकिन चोरी चोरी मिले में बड़ा मजा आवत ने। बहुत मजा आवत है। आ जहिया हमार कंचोदवा जान जाई ने, वहिया हमके धइ कूट नाई। जब उनके देखावे न करे, जनिही कहाँ से? हाँ, वैसे हम लोग आइला मिले बिदा यहाँ जंगले में, थोड़ी ना उ जानत बाटे। हाँ। वैसे गए हन कामे धंधा अपने। हाँ। हाँ, कामे धंधा गए हन। हमने मिल लेला, हमने काम हो जात है, बस काम खत्म, हाँ, वो का करिए जान के ना। और का, लेकिन मन कहा था ना, यहीं सोई जाई। इतना मस्त हवा लागत। माटी हउआ हो, पागल होइ गया है का? एकदम बौरा गया है। में माटी ना देख जात। हाँ, हाँ। ने? ठीक कहा था, माटी ना, लेकिन गमछोत ना ले आके बिछा के बैठ लेई मनई। इतना बढ़िया। ए, आवा हे, बिछावा सिला ने, बैठ जा। हाँ। हाँ? हाँ। बैठबा तो? ऐसे तो जा, मार लेकिन फाट जाए। अरे फाट जाए फिर नया दिवाई दे। हाँ, दूसर दिवा दे, है ना? हाँ। हाँ। दूसर ले। अरे चिल्लातन का हो? अरे, अरे। का रे? का रे? का रे? हाँ? मार कर नहीं करता ना हमें? हम बेकार है? ओकरे असरा बता देले से। ओकरे असरा बता देले से मैं। हाँ? का रे? कहाँ लिए जा रहा था तेरा? कहाँ लिए जा रहा था तेरा? इधर आ, इधर आ, इधर आ। अरे नहीं पागल, कुकुर दौड़ा। कहाँ जा रहा था? अरे मने हम करिया लगत रहली है। बाऊ ना हमार है। हाँ? बाऊ, वो बात लेके बा। लेके बा। ई ना करिए, करिए न कहत का के गोर कहा? बतावत है, बतावत है तू। हाँ? बहुत तार बर्दाश्त करी। बहुत बर्दाश्त करी। ठीक कैले, परफेक्ट कैले बताए के। अरे। ले, ले, हुरकुच दे सा। मार, मार, हुरकुच दे मुँह। जा रे। अरे, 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 अरे। हाँ। ए, ए। मार, बहुत मारो। मारो रे, बहुत मेरा, बहुत मेरा, बहुत। हाँ, सही है, सही है। मार और मार। अरे भाई, ये तो बहुत तगड़ा मारत हो पापा। अरे। सार के तब हम समझाई के। बहुत अपने मन को समझाई। बम, बम। मारे, मारो। बहुत बढ़िया मरा दे। अरे, हम ना भैया, हम कुछ ना करे, हम कुछ ना करे। कहाँ गए रे? अरे बाबू, बचा ले बाबू। रुको, बाबू, बाबू। अरे, अरे, बाबू नहीं, अब ऐसा ना करा बाबू। ना कर। नहीं, नहीं, अरे, नहीं, ना कहा, चुप। ना कहा, अरे, ना कहा, अरे। हाँ, इतना समझाए भैया, इतना समझाए क्या? ना कहा। अरे, बताइए, देखो, अरे, रे, सारा भाई कैसा। बाबू, हाँ? इतनी रहली ना हम? हाँ। सही, सही, मार, मार। ये का कर रहा भैया रे? मारना नहीं बंद। अरे, अरे, मेरा, अरे, मेरा। काहे का क्या मार? काहे का? ए, छोड़ दे, जा दे रे। जा, जा, जा। जा दे रे। अरे बापा। बहुत चोट मन तो जिंदगी भर बात कर लेना, तू चला घरे, देखा का करी। ना तो मन। छोड़ पहले। अरे बापा। अरे सारा भाग दे, खूनी मार दे, देख दे। हम देखा वाली आया रे, मारवा वाली आया रे, तू सब चला घरे बताई दे। अरे छोड़ दे, हम ना काम। काबा करिए? ना, नहीं, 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 ना काली जी के जानते कैसे बन जानी काली जी? कैसे कही के ना? कैसे मारी नहीं तू है? नहीं। चला? हम तोहार कान पकड़त ही ना कहा। अपन पकड़, तू है भगवती ले, हमार कान पकड़त है, हमार कान पकड़त है, पकड़ अपन कान, कौन छोटवा? हाँ? हमें करियई का थे, करियई का थे मुसैनिया, करियई का थे, आल कतरवा का थे, डमरवा का थे, तू भगवती ले जाए, हम बेकार है, ऊ नानी हड्डिया यहाँ का, रतिया में जब चपका ला तब तुहे करियई ना नजर वाले, सुग्गर नजर वाले, हाँ, हमार कहत ही आवत नहीं। ए हमार रानी, अब जिन ज्यादा बोला, ना कहा। अबा! अबा! अरे, चुप सारे। करियई। अरे हाँ, बाबू। ए बाबू। अरे, इतना समझा सार कोई अब। 1 घंटा समझे ना समझ में, आप सही है तू। अरे बाबू, बचा ले। अब का बचाई ले? का भैया देख के, अब झेला यहाँ पर। हाँ? अरे, अरे, कैसे मिलत रहला? कै दिन से बतावा? बताओ तू। अरे, ना, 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 अरे, अरे, अरे। कै दिन से मिलत रहला? कै दिन से? हाँ, हाँ। चुम्मा लेला है? एक बे पहले दिन गए रहे। जा बाऊ, तू पैदा कैले है या नहीं? तू इनके पाल पोस कवन संस्कार देला है? छिनरपन संस्कार देला है? अब का बताइए? ओकर दबावत रहला तू? आई हो हमारी माई, ए बुढ़ऊ बोल ना जात है। का बोले रे, ले, ले, सारे के अरे पाव रोटी लिया रे, उहे दबावत रहे, चेक करत रहे, ठीक है, बने, बासी ताजा। खियावत रहला है। हम और सेनुरा लिपस्टिक मीना मांगिला, तोहर जर जाला कमाई, तोरे कमाई में भगवती फूट जानी। नहीं, नहीं, अब तोहे कुल देबे। हाँ, कुल देनी, लात खैला तब तोरे समझ में आले, लतखोर कतो के, हाँ? बोला, ना बोलत है तू, सबसे बढ़िया करे हम। आबा! आबा! हम। आबा! तो हम अपने जो नैयर है, बहिन, बहिन, हमसे छोट, हमसे बियाह कराए तो। हाँ। ई कत्तो जइहन, देख के, दौड़ के, हमें बोला, बॉडीगार्ड पाल लेली। अरे, तो तू बहन हो जाए, तब तो हमार जियम नरक हो जाए। ए जियम नरक, बड़ा नगद करत रहला, बहुत अच्छा करत रहला तू, हाँ? रोज रोज बाबू हमें नीचे सुता, अपने ऊपर सुतता है, खटिया सुतता है, तब तो ना एको बार हम काहे भर के बैली तो है। अरे, अभी है कुल रह गई है नीचे ऊपर सोआवत हो ना, तो एकदम समझावा ना, तब के लतियाई। ऐसा ना हो ना, चल अब लेके सुतब, चल। के? चल, चल, चल। अच्छा, ठीक बाबू, जाती। अरे, सार तो है कुल कराया है। हाँ? अरे बापा रे, तो एकदम का जरूरी रहा बतावे के, हैं? हमसे कहे होता सार, हम चल के देख ले हो इतने, ओके का बात है? ओसे का करे बताई दे। अरे बाप, तो ले ले होता, तो चुम्मा ले ले होता सार जाए के। एकदम, नहीं। अरे बापा, ए भैया, चला घरे, जा अपने घरे तू, जा, जा अपने घरे। त सारे एकदम, त गुगो माता और रद्दी होई गवा एकदम, हैं? बतावा, कैसन कैसन दिन देखे के पड़त, 5-5 साल साँड़ अस कइ दे, यही बेइज्जती सुनाई बिना। हाँ? अरे जा, जैसन करत है सार जा, तोरे कुछ समझ में आए एकदम, अरे बाप रे।